अरे, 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 अरे। अरे बप्पा रे बप्पा, जैसे जेली के गेट देखात बाटे। हमार दुनो बेटउआ कहत हन कि लड़कवा घरे न बाटे, लड़कवा घर न बा त गेट इतना बड़ा कहाँ लगा हवे है काहे के? अरे चली देखी, लड़कवा घरवा के देखात ना है। बाप रे, अब सब कहाँ चले गए? राम राम, का बताई कि देखाते ना हो। हाँ, चला देखी। हउआ दू जने बैठा हन भाई, देखी के हौ। कहो यार, ये लड़कवा के बियाह धरावत रहे, हम सोचत रहे हम डायमर मरवा देई का? डायमर? ई डायमर ना, ओके ऊ कहत हैं। अरे यार, प्राइमर। अच्छा, अच्छा, प्राइमर, प्राइमर। हाँ, वही मरवावे। हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक हो। जय राम भैया। जय राम, जय राम। उठा, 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 ते बैठा। बड़ा दिन बाद आया है। हम कहे चली देखी, लड़कवा हो तोहार? हाँ, लड़कवा तो हो, जौन हो कि बड़ा तू तो गुस्से में असमत हो। अरे बप्पा, बप्पा, लड़कवा तोहार काहे गुस्से में? अरे गुस्से में ना रहे, तोहरे लड़किया आ रहे हैं दुआरे तक अउबो ना करें, और हमरे लड़किया के पियला घोषित कर गए, 10,000 तो रुपया हमार नुकसान होई है। आ रहे ना, मिला रहे ना, समय में बैठा रहे, कहा था लड़का सही ना, एक बात हम सोया आए देखे ना। वो ठीक हउआ, तू आया है देखे। हाँ। आज आया है ना, 10 दिना बाद आया है। तो का करी तब, खाली ना रहे। अरे वो ठीक हो, खाली ना रहे, लेकिन दुअरवा त कम से कम आवे चाहत रहा बिहान भे। कहा करे दुअरवा त घर रहे अब से। क्या आ रहा है? इधर हाल तो रहे, सोचे ना रहे, का करे? नाही, वो सब दुआरे ना आन, हमार 10,000 रुपया नुकसान है। अरे बप्पा, बप्पा। चला, अब तो नुकसान तो हो गया, एक बार लड़का को दिखावा, हम जमा उमा ले एकदम बढ़िया से। हाँ, ठीक हो, देख ला है तो। बुलावा। राज! मार, मार, मार भाई, पीछे से मार। मार यार, रिवाइव दे, रिवाइव दे। हे राज! हाँ बाऊ, आवत हई। हाँ? ए बाऊ, पता न किताबिन बुलावत हन यार। तई चली देखी नहीं बा भड़क जाई। का बाबू? का भाई, का ये तार बुढ़ऊ आ हैं? ऊ सरवा किताबी ना हो। अरे, पुस्तक आहन, कथा बदे आहन। तोहार शादी करा ले यार, कितना ना रही यहाँ। तोहार लड़किया आए, हमें पियला घोषित करके चला गए हमरे गाँव में वो, और हम घरे से बाहर निकली ना पावत है। और जब निकलत है, कुल लड़किया हमें पियलवा, पियलवा, एकर शादी टूट गया, ये कुल कहत है। यार, तू अपने लड़किया के समझाए दे जाने। अरे बाप रे, समझा के तो आए, तब तोरे लगे आए यहाँ हम। हाँ, तब तोहरे लड़की से हम शादी ना करब ना। तो कौनो दिक्कत ना, हम दूसरे जगह चले ना। दूसरे जगह का कर लेबा? नाही, काहे शादी ना होए, शादी वही होए। तोहन कहत रहा कि हमें लड़किया पसंद है, उहे बाऊ। नाही बाऊ, पसंद रही, अब ना, ओकरे वजह से हमार कितनी गाँव में बेइज्जती रह जाना था। तू हमें पियलवा, पियलवा कहत है। नाही बेटवा, राज देखा, बियाह होए तो ही लड़की से होए, पतोह बने तो वह लड़की है। हाँ, वो बनी जरूर, लेकिन पहले ही बुढ़वा के काहे मारत है रे? काहे मारत है भाई हमें? तोहार शादी का तू हमें मारत है? सही में लड़का का लड़का पियला हो, हमें लागत तो पियला है सही में। हमें पता ना। मेरे के बोल जिन अरे, बुढ़ापन। हाँ, अरे, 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 बुढ़ापन मारत है, हमें थाना पुलिस देखाउबे का? हट जा बाबू, बीचे में गुस्सा जिन लगवा, नहीं तुम्ही मराई। अरे। अरे, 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 अरे बप्पा, चड्ढी दादा के मार के चड्ढिया खराब कर दे। अरे दादा, अरे चड्ढी दादा के हाल, हाल गिरो। अरे तोहार शादी ता लगा ना, भैंसी से शादी होई तोहार। शादी करे लायक है तू? गदही से तोहार शादी होई, तब तक जाई शादी दुल्हन से करे। अरे सारे, तोके हम सोचे रहे कि तोर जौन हो कि सुहाग रात मनावा के, तो सारे जेल रात मनावा चाहत है, जेल रात मनावा चाहत है, जेल रात मनावा चाहत है। तो बात सारे। अरे दादा, माफ कर दे, लड़किया रहा, लड़किया ही कर अरे बप्पा रे बप्पा, अब हम आप थोड़ी करब। बैठ के उधर आन्हर रहा, तो लात मारे थे, तू तो देखा था, तू संभाल ना सका। अरे ना अब दादा, तो लड़किया रहा। थाने मिले, हम चला। अरे हे दादा, दोनों जगह जेल कर, वो हे दादा। कहूँ पर। हे दादा, हे मार चड्ढा दादा, गाल फाड़ दे। अरे दादा, ये का लड़किया रहा ना, हे दादा। हे दादा, हे दादा, सुन ले दादा। अरे हे दादा। अब तू रहा हे दादा। अरे दादा, सुनो पहले बतिया। मरवावा ना, पियक्कड़ तो है ये, हाँ, देखा ही अरे नहीं दादा, लड़कवा सही है। मिला हो थाने से। बीएड करे है लड़कवा। बीएड ना, अगर बाली अरे दादा, पहले बतिया सुन ले। ए दादा। अब हटा, हम जा, हम तो अरे दादा। बप्पा, बप्पा, यह सुनाओ दादा। मार तो जने मुस्की मारत है, हंसा था दोनों जने। चल था थाने पर गाँव में कुछ बात नौ कहबा का चली दादा आई। अपने बेटा से कहब जरूर चला। हाँ, बड़ी मार मारा खान के।